महाराज की जय हो। क्या समाचार लाए हो? जी महाराज, बहुत शुभ समाचार लाया हूँ। बताओ। जी महाराज, अब की सोच रहा हूँ आने वाली रक्षाबंधन में अपनी बहन को पैसा ना दे करके उसे लंबी उम्र का आशीर्वाद दे दूँ। बस, यही बात तो हम तुम्हारे मुंह से सुनना चाहते थे। तो गाइस, जंगल में घूमत घूमत हम बहुत देर से घूमत ही, हमका केहू नहीं मिला, लेकिन एक लौंडा मिल गया है। इससे पूछबे आज इससे सबसे ज्यादा हीरोइन फेवरेट कौन है, सबसे ज्यादा हीरोइन कौन फेवरेट है? मियाँ खलीफा। मियाँ खलीफा? हाँ, मियाँ खलीफा। यार, हमका लागत है कम देखात हो, हमका धुंधला धुंधला देखात है यार। बस। सही यार, हमका कम देखाए लागत है। कम देखाए लाग? हाँ यार। ऊपर देखा तो, कावा देखा तो? आसमान खाली देखात है यार। का से ऊपर परी बा, गणिये देखाई यार। भाग ये सारे, भाग। ये बकलोली सारे। का हाल चाल है? ठीक है। कलिया होलिया कैसे गए? होलिया एकदम बढ़िया। अरे यार अरुण भाई। हाँ भैया। अबहीं रामगंज चौराहा अब देखिन यार, दू जने यार खूब गारी गराहुज करे रहे यार। तो समझाए नहीं? समझाइन यार उनका 3 घंटा 15 मिनट 45 सेकंड। हाँ। अच्छा, इतने मिनट में मतलब समझाते हैं? समझाए दीन भाई, समझाए के दुइ कदम हटिन। अच्छा। जाए के भोसड़ी फेली के पेला कैले है, वो कैले है। तो फिर का करे यार? एम्बुलेंस का फोन करके आवत है, मैं ले जाए दो दिने को उठाए के, और का? चला हो, हम तो देख के आए तो। हाँ, चला देख के आए। जा, जा, घर उनका खबर दिया, जा दोनों जने। हाँ, जा। अरे पनीर दिया। माई के चोदो, मामो तेरा बहिन के चोदो, महावीर बावला। लेकिन एक सेकंड। बड़ा हरामी हो बेटा। अबे भाई, तू चढ़ तो गया, लेकिन उतरेगा कैसे? हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? यार संगम, हमार विचार है कि गाड़ी लेते हैं यार। कौन गाड़ी ली? थार लिया यार। थार? और का? थार सही रहे कि नहीं? एकदम सही रहे थार। भौकाल जम जाए ना? एकदम भौकाल है। लेकिन यार थार में यार 4x4 है, थार स्कॉर्पियो ली हमें ना, स्कॉर्पियो बंद गाड़ी मस्त लागे। स्कॉर्पियो ना लिया, फिर फार्चूनर लिया सीधा। फार्चूनर? और का? फार्चूनर ली कि बोलती ले ली रोल्स रॉयल। ले लिया। ले उनका यार का, जोन में सब लेके टहरत है यार, बड़काई गड़िया और कई गड़िया, रोल्स रॉयल और लग्जरी कार ली विदेशी, है ना? ऐसे बढ़िया बुलेटिन ले लिया फिर। बुलेट? और का? अरे हटावा फिर यार, ऐसे अच्छा तो यही सही है। चलाओ, चलिए यार, चला, अपन अपाची सही है, चला। यार। सुना है कि आपके दोस्त लोग बोल रहे थे कि आप बहुत आलसी हो, बहुत लेट उठते हो सुबह। मैं आलसी नहीं हूँ, मेरा सपना बहुत बड़ा है, इसलिए मैं लेट उठता हूँ, देखने में टाइम लगता है ना। हाँ, बात तो सही बोल रहे हो। तो सही बोल ही रहूंगा, गलत बोलूंगा? आवाज कोरी हम गन्ना। कहो धीरू। का बा? पढ़ाई कहाँ तक करी यार, नौकरी की तैयारी कौन करी? कई महा? अब ये 10वीं में। 10वीं में हा? हाँ। 10वीं के बाद पट्ट से 12वीं कर लिया। 12वीं करिया साइंस से, ताकि फेल हो जा। वैसे तो फेल हो जाबा भाई, पास होने पर पता है मुँह वैसे है। ओके बाद बीए करा। हाँ। बीए करे के बाद में डिग्री तो पूर हो जाए ना, हाँ। ओकर टू कॉपी करा के रखे पेटी में। ओके बाद हमारे साथे चलिया गौरीगंज लेबराना में। जिंदगी में तब खराब लगता है जब आपने पादन हो और आधा पादा में आपका नाम आ जाए। मादरचोद, समझ में नहीं आता है। क्यों रे? तो लगता है इसको कहाँ ले जाएं हम, इस मामले को कोर्ट में ले जाएं, कहाँ ले जाएं इसको, कैसे न्याय मिलेगा यार, समझ में नहीं आ रहा है। अब की तोरे ब्याह में इतना नाचब, इतना नाचब, इतना नाचब ना, पूरी गली मोहल्ला देखे लागे। भोसड़ी के, हमार बियाह नहीं, हमार लड़का के बियाह।